जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलज्जलः प्रवाहपावितस्थले गलेवलं व्यलं वितम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमङ्गिनादवड्डमर्वयं दम चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं जटाकटाः सम्भ्रमप्रमन्निलिम्पनिरचरी विलोलबीचिवल्लरि विराजमानमूर्धनी दगद्दगद्दगज्वलल्ललालाटपट्टपावके शेखरे रतिप्रतीक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासवन्धुवन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरिणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत् फनामनि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्बधुमुखे मदन्धसिन्दुरस्फुरत्तगुत्तरीयुमे दुरे मनो विनोदुमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरिणि विदूसरन्विपीठभू भुजङ्गराजमालयानि बद्धजाटचूटकः श्रियै चिराय चाय तं चकोरवन्धुशेखरः ललाटचत्वरो ज्वलत् धनञ्जयस्फुलिङ्गवानि पीतपञ्चसायकं नमन्निलिम्बनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालि शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिकाद गद्दगद्दगज्वलत् धनञ्जया हुतीकृतप्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममा नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कोहनिशीथिनीतमः प्रबन्धबद्धकन्दरः निलिम्पनिर्चरीध्वरस्तनौतु कृत्तिसिन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्च कालिमप्रभा बलम्बिकण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदं दच्छिदं तमन्त कच्छिदं भजे अखर्व सर्वमङ्गलाकलकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरि विजृम्भनामधुरतम् स्मरातक मखातक कजाध काक तम्तका भजे जयद्वद्र विभ्रम भ्रमदुजंगश्वस विर्गमत्क्रमस्फुरक हवाट धीमी ध्वनृद तुंग मंगल ध्वनिक्रम प्रवर्ति प्रचंडतांडवा शिव धृषद् विचित्रतलोभुज मक्ति कौसचोर्गरिष्ठरत्नलोष्टय शुद्द विभक्ष पक्ष त्रिणारोविंद चक्षुषः प्रजामह महेंद्र सम प्रवृत्ति कदा सदा शिव भजम्यहम कदाप निर्झरी कुकुंजकोटरे वसन विमुक्तुर्मती सदा शिवस्थ मंजलिंग वहन लोला लोला लो शिवेति मंत्रुच्चर कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमुत्तमङ्स्तवन् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नन्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं सुशङ्करस्य चिन्तनम्